ए अम्मा हे, हियाँ आओ, हियाँ आओ, एक बात बताई, हियाँ आओ, सुना हमार बतिया। का भइया, का कहत हा? हर घड़ी हमहिन से हर चीजिया काहे कहत हा? हमरे लगा काहे कहत हा आइके? कुछ अपने मेहरियो से कहा करा। जाने माई, हमार बात सुन। जाने, एक बात हमरे दिमाग में आए बा, जैसे कि अपने सरसोईया काटे का है, पाक गए सरसोईया, तो हम सोचत ही ना कि अपने मेहररुओ ताई एक जौन है, उ लाई देई हंसिया, और वहू को लई चला कटावा। हियाँ घरे परी परी पियला थी और पलंगा तूरा थी, समझे कि ना समझू? और चुप्पे चला कहि देई, चले वहू करे, हमहिन तुहिन अकेले काहे करबे? हाँ बेटवा, हाँ, बतिया तो तू सही कहत हा, लेकिन हम का बताई, कहवा माने उ, हमें ना विश्वास है। लइके डंडा दौड़ाए न ले, बड़ी लड़क्का आइ गए, यस करम फारिस आइ के पहुड़े पहुड़े खाए दिन रात, आ पहुड़ी रहे, खानो बनवे में सब्जी भात बने, वहू हम सोचे कि बूढ़े छौंके तब अच्छा लागे, नीक लागे, पसरी पसरी सोवत है और कुछ ना, लइले मोबाइल दिन भर रील वीडियो बनाए और पसरी रहे बस। सही कहन ना हम? तो ठीक है अम्मा, चला अब्बे दूनो जने मिल के ओका बोलाए के कहा जाए, देखा का कहत है उ। सुनत यहाँ कहाँ बाटियो? ए हमार रानी, कहाँ आहा? हे सुना, हियाँ आवा, एक बात करे के रही तोसे। आवा तो, देखा का कही थी हम तोका। का हो, का कहत हा? हैं? हमें पता है कुछ काम जरूरत पड़ी होए तब्बे हमें बलकारे नाय, माई पूत बहुत मंत्रणा करत रहा क्या रात दिन, दिन भर तोहार दोनों जने के एक न एक जौन है प्रोजेक्ट पास होत रहा, हमें सब पता है। और जल्दी बता, हमरे इतना समय ना, हम रील बनावत रहन, हुआ वीडियो बनाए के फेसबुक पर डरैया ही रील। सुना, तू तो जानती नहीं यहाँ कि आजकल मजूरी जोन यहाँ आसमान छुअत यहाँ, और मजूर कहूँ मिलत ना, जब से भट्ठा खुल गा है। तो एक काम करा जाए, ना हो तीनों जने जोन है रेती वाली हंसिया लइके और सबेरन सबेरे 4 बजे उठ के भोरहरिये में तड़केन चल के सरसैया काट के गिराए दिन जाए, कुल झर जाती है। तुहू हमरे साथे जल्दी चलू, यह जूनी जल्दी बनाए खाए के पहुड़ी रहा, समझियो? का कहा? तोहरे बोलत ना लाज लाग निमहुर काटू। तू का सोचे हा हम मजूरी धतूरी करबे, खेती किसानी खेतन तोहरे काटे जाबे? रहे द बिटिया, रहे द, तू जा आपन रील वीडियो बनावा, फेसबुक इंस्टा पर डावा, पॉपुलर हुआ, हम दोनों जने कौनो मेर काट लेबे। तू ना परेशान हुआ बच्चा हमार, जा तू जा। ए बूढ़ा हे, चचला ना हमरे सामने, पीठ पीछे पहिले मंत्रणा कइके सिखाई के उनका, तब तू अब आए हा मंत्रणा करे, हम तोहार सब चाल जानी थी। ए नन्नी मोहर बाड़ा, यहाँ गाड़े लायक बात का हम का करिए? अब हम आज के बाद कहली कहा ना तो देख ला तोहार मुँह हम भाथर कइ देबे, फोड़ डारब, काट के नाई देब निमहर गाड़ू। हम इनका खेत काटे वाली लागत ये। देखा बेटवा, देखा, हम को चाहे कुछ ना कहे रही, लेकिन एकरे नजर में हम गलत अही त वही। यह बात यह है, अब तू जान ला, तू देख ला अपने सामने कस बात यह है। जाए द अम्मा, जाए द, जब एकै नाय मन है, एकै जीव नाय न, जाए द, जा तू सो, आराम करा, काम करा, अपन वीडियो वीडियो बना, जा, हम दोनों जने माई पूत काट लेबे। चला बेटवा, चला। चल माई, चल, चल, चली थी।